और समधी बाबू, का हाल है? बड़ा तंदुरुस्त देखात हो। अबे का साले। खात हो? अरे समधी बाबू, हम इधरिया खड़ाना हो, आओ। अच्छा, अच्छा। हे, हे, एतना कस के ना रगड़ो, तहार जिनसिया ना होए, महंगा है बरसिया। कहूँ बप्पा ना आ जाए, नहू ना ही घरा में हन ही बवाल हुई जाए। मुदिरवा, कहाँ रह गई रे? अबे तोर ठाठ ना बैठत है। निकल ससुरे। का बप्पा, तैयार हुई गयो? मने हमें चूतिया समझे हो का हो? अबे साले। ऐसी हन तैयार हुई गए, सेंट मारे लागे ना हो। सेंट कौन जरूरी है सेंट वेंट मारे? अरे कहेन अब चली थे हुआँ शादी ब्याह देख देखाउल तय करे के तो का हो, वो महान का है? तनी भर महकब तो साले पसंद कर ली। हाँ, हाँ, पसंद तो कर ले, पसंद काहे ना कर ले? चलो, हियाँ लाओ हथवा, आओ। चलो। चलो। हे। का है? तू आराम से बैठा हो, कब के फोन करे रहिन, पहुँचे वाले होइए कि नहीं? और लेकर बिछाए उछाए लियो चद्दरवा। अच्छा ठीक है, बिछाए लिए थे। और सब व्यवस्था की हो? हाँ, हम अंदरवा सब व्यवस्था करे है, ठीक है, कुर्सिया उर्सिया लगाई लियो। हाँ, अब आए जइहें तब तू करबो कुल काम। ठीक, ठीक, किहा दिए थे। हाँ, ठीक है। पकड़ो एक तनी भर तो। रुको जरा, सबर करो। वाह, उधरियन सही कही दियो। अरे, हवा चलत है, उतना उड़ जात है। कुर्सिया ले आई, आए? हाँ। अरे, आइबो जल्दी से, जवन काम ई आदमी करे जाई, ऊ करते रह जाई। आओ लइके जल्दी से, लगाओ जब का चिल्लात हो? इहे जौन तू कमवा बहुत जल्दी जल्दी करत हो ना, तो टाड़ियो रखा रहा, टाइम लागत है उतारत। अरे चलो ठीक है। बोला ना करो फालतू में यहाँ हरदम, ठीक है? ठीक है, ठीक। और सब बर व्यवस्था देखो। हाँ, हाँ, ठीक है। नमस्ते चाचा। खुश रहो, खुश रहो, बैठो भैया। अकेले आए हो का? अरे साले। अरे हो, बप्पा तो वहीं रह गए। रुक जाओ, लेके आए थे, गाड़ी के लगा खड़ा है। जाओ, जाओ, बुलाए लाओ, जाओ। ठीक। ए, कहाँ गई रे? मेहमान लोग आए गए हैं, पानी लेके आओ। रुको जरा, सबर करो। देखो ना, सुनत ही, जल्दी आओ। कहा थे आए गए, कहाँ आए गए? हले वहरियन रखो। तू तो हमेशा चढ़ी रहा थी, थोड़े सबर। कहे रहन, एक ठो मेज ले आओ, बताओ, वहीं तो का सोची है? का सोची है, जौन व्यवस्था है, वतन में यहाँ रही है, सोचे का है? कवन कवन बियाह ठना है, वही तो तय तमाम होत है। आओ, आओ, समधी बाबू, नमस्कार, आओ। और समधी बाबू, का हाल है? बड़ा तंदुरुस्त देखात हो, का खात हो? अरे समधी बाबू, हम इधरिया खड़ाना हो, आओ। अच्छा, अच्छा। अरे सुनो तो तनी। अरे रुक जाओ, सुनी तो, बैठो समधी बाबू, बैठो। कहाँ बाबू? बैठ जाओ, बैठ जाओ। हे, कौन मेर दमाद हेर लायो है? ये दमाद ना हुआ है, इनके बप्पा हुआ है। अरे, जब बपवे छिनरा है, तो दमदा कौन मेर होई? दिमाग खराब है हमारे तोहार। एक ठो बिटिया ही, वो लइके लागत हो नरक में बोर देबो तू। और समधी बाबू सब बढ़िया है? का होइ गवा हो? तू जाओ घर में, हम पानी पियाए दीत है। समधी बाबू, और सब मजे में यहाँ रहे हो? सब बढ़िया है बाबू। मने रस्ता में कौनो दिक्कत तो नाई भा? कौनो दिक्कत नाई भैया। समधी बाबू। हाँ बाबू। लियो पनिया पियो, लियो। हलो बिस्कुटवा। ला बाबू, लड़को के दियो, लड़को। ना, ई लड़कवा के अंदर व्यवस्था है, जैसे और चार पांच जने नात बात है ना। हाँ, हाँ। तो अंदरवा देख ले। जा भैया अंदर पानी पियो। ए, कहाँ गए हो? का हुआ? इन्हें अंदर ले जाओ भैया जी। चलो भैया। पियो, पियो बाबू, पियो पनिया। पनिया तनी देते समधी बाबू। हाँ, पनिया दीत है। बिस्कुटवा खाओ तो ले। अरे ना, पहले कुल्ला उल्ला कैली हो। अच्छा, कुल्ला करबो। हेलो, हेलो। लाओ बाबू। लियो, लियो, या ये पनिया हो। अच्छा, अच्छा। हाँ। आराम से समधी बाबू। अच्छा, अच्छा, अरे दिक्कत ना है बाबू, पकड़ो पनिया। लाओ, लाओ, खाई लो। और सब बढ़िया है बाबू? हाँ, सब ठीक ठाक है, कौनो दिक्कत ना है। पनिया दी? हाँ, लाओ बाबू, लाओ। अरे रुक जाओ, लेओ। अच्छा, रख लियो रहा का हो? हाँ, अब रख दिहन, तब का करी? अच्छा, अच्छा। पियो, खतम हुए तब दूसर दी। लेकिन ये साला कर क्या रहा है? लाओ समधी बाबू, लाओ। ओहो, हे इधरिया हाँ। अच्छा बाबू। पियो, पियो। लियो बाबू, रख दे, लियो। तमाकू खवाई? अबे साले। हाँ, अब कुछ अमल पानी होत तो ठीक रहा। अच्छा, अच्छा। नाय रहाई देव, का खाई, नाय ठीक लागत है नाते बाते। अरे तब बाबू जस कहा, वास्की वास्की मंगाई दी? रहाई देव, कुछ ना मंगाओ। अच्छा ठीक है, लड़कवा बड़ा टाइम होइ गए ना आवा भाई। हाल चाल छोड़ो, ये बताओ कितना पढ़े हो? पढ़े वढ़े ना है हम ज्यादा, जानो। बप्पा हमार है तो अम्मा हमरे ना है। तो वही कहिन कि जल्दी शादी ब्याह करे के है, यही मारा हम कहेन, हमहू मान गए। हम पसंद है? तब और का, देखेन तो हम कहेन तो पसंद ही होबा, और कई बाजी कहे। लेकिन तो हम खाना वाना नाहीं बनाए पाई थन। ये फंस गया। अब एक मसला और खड़ा कि खाना नाहीं बनाए पावत ही तो वही खरती तो बप्पा कहा थे कि शादी ब्याह कइ लो भैया के बनावे खावे वाली आई जाए। हम खाली पढ़े हैं ना और कौनो काम नहीं कर पाई थन घर के। अबे साले। ई काहे, तोहार अम्मा पप्पा ना कहिन कि काम धंधा करा करो, जहाँ जाबो जहाँ का करबो? ना, खाली पढ़ाई नहीं। पढ़ाई नहीं, बप्पा जान जइहैं ना तो तुरंते कैंसिल कर दी। हमें पसंद ही वन्हे नाहीं पसंद रहबो, वही खाना पानी खरती कहिन ना। बप्पा हमार हमें मार डरिहैं, जानियो, कहिहैं पहले जब जान पइहैं बादी मा तब का कहिहैं? तब का तू जाना, हम ना जानी। तोहरे लोग बतुआए हो कि नाहीं बतुआए हो? 10 मिनट होइ गया है। अरे अम्मा, इन्हें से पूछो। ई बताओ भैया, हमार बिटिया पसंद ही? हाँ, हमें पसंद, हम पहले न कहेन कि पसंद, एकदम देखेन तुरंते हम कहेन पसंद ही। चलो ठीक है, पढ़ाई लिखाई ही, समझदार ही, ठीक है। पढ़ाई लिखाई, लेकिन अब बप्पा हमार का तुहन का बताई, दिक्कत ना है। चली थे बप्पा से कही थे, देखी थे का कहा थे। अच्छा, अच्छा, तो चलो बोलौतो हैं, कब्बे से नहीं गोहरावत हैं, ठीक है? ठीक है, चलो देख। पतुआ चाहे जवन मेर हो, वोका तो लड़का झेली, लेकिन छुए के हिसाब से लागत है कि समधिनिया जबरदस्त ही भाई। पूछे समधी से लाओ। समधी बाबू का मने में सोचत हैं? हे बाबू। आए बाबू। का मने में सोचत हो, तबहिने से देखित है? का बताई कि तोहरे धन हमार नियत आवा है। हाँ? कुछू ना है बाबू, ऐसे सब घर गृहस्थी वाला। अच्छा, अच्छा। नाहीं, हम कहा कि भाई होइ सकत है दिक्कत होए, तो घरा केहू के सौंप आयो है? कोई ना है बाबू, ऐसे पल्ला सल्ला सब बंद है। अबे साले। बैठो, बैठो बाबू। तो और कोई आवा है बाबू, नात बात हो का? नाहीं, नात बात ना है, वो लड़कवा हुए आपके। का भा बप्पा? कुछू ना है, का भाई देखेव? हाँ, देखे ना। पसंद ही बिटिवा? अरे, अब जब सोचे रहे, ओहू से बढ़ के ही हमरे हिसाब से। का बात करत हो? तब ठीक है बाबू, अच्छी बात है यार, तोका पसंद है तो बढ़िया है। तो समधी बाबू। का बाबू? तई अलंगिया आओ। हाँ, इधर है यहाँ, बताओ। समधिन का का खवावत हो, बड़ा दहपियल देखात ही। ओहो बाबू, 2 किलो दूध बनाए सुबेरवा, लेकिन समधी बाबू। हाँ। तोरे देखाते नहीं तो कैसे देख लियो हो? अरे पुरान खिलाड़ी हन बाबू, एक चक्कर जेका छुई ली उनके हम हर करम जान जाए। अरे ठीक है, ठीक। तो शादी विवाह के कवन मेर के होई, जैसे हम सोचन ना कि अगले साल करा जात। ना बाबू ना, ई गलत बात कहा तो समधी बाबू। देखो हमरे कहा मतलब जान तो का है। हाँ। कि हमरे घरे कोई बनावे खवावे वाला ना है भाई ना। तो टाइमिया ना है बाबू, ऐसा ही तो। हम तो कही थे यह एक आध हफ्ता में कई डरते हो। एक आध हफ्ता में यहाँ? हाँ, कोई बनावे खावे वाला ना है बाबू, बड़ा दिक्कत है। हमहू है कहरन बप्पा ना, जैसे सोचे रहो वही वैसे बढ़ के मिली ही, कई लेबो तो भला हो जाई, जाने हो का भला, खाना पानी बनावे में आराम हो जाई। तू हमार बाप हो कि हम तोहार बाप हो? अरे हम कहन बताए दी। जैसे हम ये कही थे, का कौनो दिक्कत है, लड़कवा कुछ कहा थे का? ना बाबू, कुछ ना कहा थे। तो हम ये कहत रहन बाबू। हाँ। कि जैसे एक आध हफ्ता में यहाँ तो व्यवस्था कुल कई ना पाइब, हम अगले साल के सामा बांधे रहन। ना बाबू, बहुत देर हो जाए, ठीक है। और देखो अब बनावे खावे वाले कोई ना है, बड़ी दिक्कत होता है, यह लड़कवे बनावत खवावत है। तो बाबू जैसे हम कहत रहन कि आपके यहाँ इतराज ना हो लेन देन वाला और कौनो बात। भैया देखो, वसे सबसे हम बहुत दूर रही थे बाबू, लेन देन से हमें कौनो फर्क ना परत, बस लायकदार बिटिया रहे बाबू, बनावे खवावे, दुई रोटी खाली हमें मतलब है बाबू, बाकी कौनो दिक्कत तो जैसे हम ये कहत रहे हैं, जब कौनो दिक्कत ना है आपके यहाँ, तो बाबू एक हफ्ता का करे इंतजार करबो? हाँ। अपने के यहाँ पंडित के यहाँ बुलाए ली कल यहाँ। हाँ। अब हियाँ बियाह शादी कइ दी, जब इतराजे ना है तूका, तो कौन दिक्कत है भाई? कौनो दिक्कत ना है बाबू, कौनो ना दिक्कत। हाँ, भगवान के दुआ से तोहरे सबके हइये है भाई। हाँ, बस दुई मूठा अच्छत बाबू दे दियो, कौनो दिक्कत ना है। तब ठीक है, अब तोहरे लोग रुको। और हे, तू खाना पीना के इंतजाम करो, दोनों जनी जाओ, और ओकरे बाद में यहाँ काल शादी है। ठीक है, ठीक। हाँ, पंडित जी से हम अब बात करे ली थे। हाँ, हाँ, कह लियो बाबू। ठीक। समधिन गई बाबू? चली गई, तब का करें भैया, अब खानो पीना के कुछ इंतजाम करे के पड़ी ना। अरे ना, अब बात सही कहा था। 2 मिनट खड़ी होती, लगत होते मन। अबे साले। लेकिन एक सेकंड। हे। का? मोबाइल लिए चली दिना भर। तब का करी? कपड़वा ना धोइबो? तू जानत हम कपड़ा उपड़ा ना छाँट पाई थे, तब का? अच्छा। अरे बाप, हम पहले तो कह दिया ना शौक से। ठीक है। अब चलो एक काम करो, हम वहाँ धोई थे कपड़ा, वहीं बगलिया बैठी रहो। ठीक है, चलो। ना जे देखी जे का कही, और काहे के बतिया छोड़ो, कहूँ बप्पा साहब कही जी कौनो ना, अतरा दिन होइ गए, कौनो देखी तो है ना अभी, अगर कहियो नजरी में आएगी दोनों जन, बप्पा से कह दी तो बप्पा बाल दी, जाने तब देखो कर बवाल खड़ा करी। तो तोका हम ना बताए रहे सब से पहले? बताए रहे है तो हम बप्पा के ना बताए रहे, हम ई डराई थे। चलो बैठी रहो नला पर, तो हम धोए ली थे। ठीक, चलो। एक बाल्टी में हमार कपड़ा है, एक बाल्टी में तहार, दोनों बाल्टियाँ धोए दी। धोए देबे करब, जब पहले शौकियान रहे तब का हुई। बप्पा अइहैं तो बताई था। देखा कि हूँ। हाँ, हाँ, ठीक है। उ तो साफ होइ गए, चमके लगता है बड़ा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। अतना कस के ना रगड़ो, तहार जिनसिया ना हुए, महंगा है ओढ़निया। तब का करी, सफवा ना है का? सफवा के लेकिन सिलो रगड़ो। अब तो धोतो हूँ, अब तो परेशानो किए। धोई गयो इतना जल्दी? कहा थी बरसवा ना मारो। हाँ, तो रगड़ो हथवा से। हम बुसटिया अपन धोई ली, तब धोई थे का। कपड़ा धोए ही फंस गए हम शादी ब्याह कई के। का इनका करे शौखियान रहन। देखा कर तू बप्पा का खाली। हाँ, हाँ, देखी था। बुसटिया देखो मैलुआए। तो का भाई? हाँ, तो छाटो। पहिन के लाही काटब। हाँ, तो छाटो कही तो है। चलो धोई के ई बाल्टी एक ठो ले लियो। हम ना लेबे, लेके चलो तू ही। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? काका, अरे उठो ही। के हो बाबू? चार्जर हुई। और हाल चाल सब ठीक है काका? हाँ, बढ़िया है बाबू। कहाँ रहे हो? अरे आन हा पाइप मांगे है, मोटर लगाए रहे खेतों में, थोड़े कम पड़ गए तो हो तो दे देतो काका। अच्छा, अच्छा, देखो बाबू, पाइप तो है लेकिन फाटे वाटे ना भैया ना। अरे नाही फाटी काका। चकरोटवा फैलावे के कि मेढ़िया? नाही, मेढ़िया नहीं, खेतवा में ले जाए के है। ठीक है, ठीक। अच्छा, ये बताओ बाबू, हमार भैंसिया नदवा बान्हे कि पिछोरवा ही हो? अमही तो काका पिछवे ही। अच्छा, अच्छा, तो मुदिरवा घरे में होई ना? हाँ। तो जाए के वही से पाइपिया मांग लो, देख के आओ, बताओ हमें वो का करत है। अच्छा, ठीक है, हाँ। ठीक। हे, हे। अरे बाप रे बाप, पूरा कमवा तो एकर मेहरुआ यही से करावत ही, अपना बैठ के हुकुम डोलावत ही। और बप्पा इनके का पता वन्हे, कुछ जानते ही ना है, वो देखी नहीं पौते। अच्छा ठीक है, पैपिया ले ली तब बताई थे। ला घरे। ई मेहरुआ वाला काम कब से करे लागे मुदीर? कहाँ तोहर ज्यादा देखाते बाहर की तब का? अरे हम सब देखे ने बाहरवा से। अच्छा हमें वो कुल छोड़ो, हमें पाइप दे देते यार, तहार बप्पा कहीं नहीं जाओ, ले लियो अंदरवा मुदीर है। और तू का मेहरून वाला का कहे, हमरे ही समझ में नहीं। अरे हम देखे ना, तू झाड़ू लगावत हो यार। तहार दिमाग खराब है। पाइप ले भैया और जाओ। नौकी दियो, नौकी यार। नौकी यार ले जाओ, फारवार देबो। अरे नाई फरबे यार, खेते में फैलावे के है। ठीक है, जल्दी लाके दे दियो। ठीक है, अब तोहरे बप्पा से बताई थे। हे। का भाई? तोहरे बप्पा से बता ना दे, देख ली सी। अब वह तो हमार टेंशन हो गया, वो आते देखी सी, तब तो कही थी मेहरून वाला काम मर्दवे करत है। हाँ, देखी नहीं। अब जा कहूँ बप्पा बताई ना तो बवाल होई, बप्पा बहुत खतरनाक है, अभी तक तो ना जाना रहे। उ जिद्दू चुंगलिया दाग दी, देखा करो। तो हम तोसे बताए रहे पहले ना भाई। चलो देखा जाए। पता नाहीं कहाँ कुल रहि जात हैं, बताओ, इतना इतना टाइम होइ जात है, भैंस नाहीं बान्हत, अब छटपटात होइहैं कुल। का? क्यों बाबू? चार्जर होई काका, फिर नाहीं पहचान पायो, पइपिया ले आयन। अच्छा, अच्छा, तो मिला? हाँ, मिला, लेकिन ई बताओ, देही तोहरे बहुत एक्सरसाइज लागत है, मोटान चला जात हो। अरे बाबू, तो पतुआ नाहीं बनावत ही हो। पतुआ बनावत ही कि मुदिरवा बनावत खवावत है? दो मर्दे, अबहीं तक जब जान ले पतुआ नाहीं रही, तब उ बहुत कष्ट उठावा गए बाबू, लेकिन अब उ सब दिन गवा। अमही हम घर में देख के आए नहीं, बहारत रहा। का बात करत हो? कसम से कही थे काका। और तू जा कहा तो भैंसिया ऐसिया बान्हे, हमें लागत है वही बान्हत खवावत है, कुल कुछ नाहीं करत ही, हमें लागत है तहार पतोहिया। अरे यार, ऐसा ना कहा बाबू। अब तू मनते ही ना हो काका, अब हम आपन काम करी थे और चली थे, अब तू ना इतबार परी तो देख ली हो। अरे यार, हमरे देखात तो देख ना लीत बाबू, लेकिन रुक जाओ, परेशान ना हो, तू आपन काम कर बाबू। ठीक, ठीक। चली थे हमू, टोट टावत तब इन्ने सार का बताई। तू तो गया बेटे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण भाई, यहाँ कुछ तो गड़बड़ है। कहूँ बप्पा ना आ जाए, नहु ना ही घरा में ही बवाल हुई जाई। देख लिहे तो वैसे चार्जरवा वही दिन देख ली थी, पता ना बप्पा से बताई थी कि ना। अबहिन तो कुछ कहीं ना आए हैं, शायद एक बादो ही नौबत है कि बकवास करे के परत। कवन बर्तन रस्तों में रख दो, पतोहिया? ओ पतोहिया, बोलत काहे ना है? ऐसा तो ना है कि कहूँ मुदिरवे हो, हमें लागत है कुछ। पतोहिया रे, पतोहिया। तू तो गया बेटे। नाहीं बोली, तनी एक गिलास पानी दे देती। ओ पतोहिया, कहाँ गए दादा? ना बोलबो, रुक जा, मुदिरवा गोहरा दे। ओ मुदिरवा, मुदिरवा रे। रुको जरा, सबर करो। यहाँ सारे। का बे बप्पा? अच्छा, अच्छा, अब आए हो बच्चा? नाही। हाँ। कब्बे नहीं रहे। तब बोलत नहीं रहे तू? तो सुने नहीं पाएन ना। जब मुदिरवा गोहरान है तब तू बोली हो, हाँ? हाँ। तो तू ही हो खाली? हाँ। अच्छा, या लंग आओ तो, या लंग। का? ई के हो रे? यहाँ, यहाँ, यहाँ। मुदिरवा? का बप्पा? ई हरामी सारे ते बर्तन माजत रही रे? हम ना आए, उहे माजत रही। अबहीं मार तमाचा लौट जाबो। ओ भैया, उमरिया वैसे ना बीत गवा है हमार, ठीक है भाई? घप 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 दौड़त आई तो हमार कनवा बहुत तेज है बाबू, ठीक है? तू हमें अकिल बतावत हो, हमें सब चार्जरवा बताए गवा तोहार मामला, ठीक है? अरे तू घर घुसना होइ गयो, अबहीं तक ना आए रही उ, तब तो बनौते खवावत रहो सार, तोहार उमरिया लागत है यहीं बीत जाई। आए, मेहर मटका सारे। तो का करी, उ नाय बनाए पावत ही तब का? ना बनाए पावत ही तो एका हमसे पहले काहे ना बताई रहा रे? मेहरारू के जरा रही। तो हम कही सीख जाई, नाय अबहिन बनाए पावत ही। तो एक काम कर, ओकरे बप्पा के बुलाओ, अब भेज दे नइहरे, जब सीख ली तब आई, जब अपने बनावे खाए का तब का हो? अरे हम बतावा के जरूरत थोड़े, थोड़ तो जान जाई तब का हो? अब्बे मार दे सार, अब्बे लौट जाबो अब्बे। चल सारे चल, एकरे बप्पा को फोन कर। हरामी सारे, दिमाग खराब किया हो। देखो, बियाह नाहीं भवा रहा तब बनावत खवावत रहे हमें सार, अब लेके आए हो उन्हों की एक जन का मूड़े पे यहाँ भार बैठाए लेहिन। भेजो उन्हें नइहरे भेजो। कहाँ रह गए रे? नमस्कार समधी बाबू। नमस्कार बाबू, अरे नमस्कार। इधर ही आहन बाबू। का हाल? सब बढ़िया है। अचानक कैसे फोन करके बुलाए लिहो? बाबू बुलाए ऐसे है ना। हाँ। कि तोहार बिटिया ई घर के काम काज नाहीं जानत ही भैया। ओहो, वही खरती तो कह रहन कि अगले साल शादी करब, ये अम्मा बताई देती, एक साल में यहाँ हर एक चीज सिखाई देती। ओहो, नाहीं समझेउ भैया, हम आखिर शादी ब्याह काहे खरती करन है कि बनाई और खवाई हमें ना। तब अब जब से आई ही उ भैया ना, कहाँ है हमरे पूत? इधरिया है, बगलिया। हाँ, या तब से ये कपड़ा लत्ता धोवत है, खाना बनावे, चौका लगावे। ओहो। अरे भैया, अब इतना तो ज्ञान होए के चाही ना, ढेर तो झाड़ू लगाए सकत हो, ठीक है, मजे मजे सीख लेबो, लेकिन भैया जब कुछ ना, गाँव का आदमी हमें बेइज्जत करत हैं। जैसे उ सब कमवा करे जानत ही, लेकिन संस्कार नाहीं सीखे रही है भाई। ये कहित है कि कवन मेर के घरे रहा जात है, किस काम धंधा करे के है, बुढ़ऊ के सेवा कवन मेर करे के है, अपने आदमी के सेवा कवन मेर के करे के है, ई सब नाहीं जाना रही। ई तो कह रहन कि अगले साल सदिया करब, तब अगतान नहीं हो, तब झेलो भाई, का कह सकित है हम? ओ भैया, अब चलो मूड़े पे यहाँ तो भार बैठिन गवा है हमरे, लेकिन भैया एका समझाए जाओ कि काम काज करें, ठीक है? हाँ, सही है, सही है। अब गाँव गढ़ी बाबू जब सुनत है तो हमें बड़ी बेइज्जत करत है यार, ठीक है? अब कल यहाँ हुए आवा रहा मिला पाइप मांगे, ठीक है? हाँ, हाँ। ओकरे बाद में ऊ बताए, आज एक मिला पाइप मांगे आवा, वो हमसे बताइस भैया, कहिस कि भैया तोहार लड़कवा तो झाड़ू लगावत रहा। तो अब इनहू कहे भैया, अपना कौनो काम धंधा ना करा करो, जौन रहा तू कइ लिया करो बिटिया, काहे कहे इन्हें कहा तू करे के यहाँ? हम ना कइ पाते तब का बप्पा? ओहो। देख ले बाबू। दुई तमाचा लगाए घरा कइ लेत रहे तब यहाँ ना कइ पावत हो। अच्छा चलो छोड़ो बाबू, ओका सब छोड़ो, बस खाली ई बताइ दियो कि भैया करे काम काज, ठीक है, गाँव गढ़ी में हमें बेइज्जत ना करे। आगे से शिकायत ना आवे, काम धंधा पूरा अपना करा करो, अपने आदमी ना कहा करो, समझियो? जब अम्मा ना सिखाए ना तब का? अम्मा ना सिखाए ना, अब्बे कही थे कि मारे नब्बे। ठीक है पप्पा, आज के बाद करब। हाँ तो ठीक है, शिकायत ना आवे, अगर शिकायत आवे ना तो गटई काट के कुआनो में यहाँ पौड़ाई। ठीक है, शिकायत ना पाइबो। हाँ, चली थे समझी बाबू, समझाई दिया ना है। अरे अच्छा, पानी दाना कुछ पी लेते बाबू। अरे अब पानी दाना काव पी ली, वरहाना सुन के वैसे पेट भर का। नमस्कार। नमस्कार बाबू, नमस्कार। और समधिन के हाल चाल बढ़िया है? ठीक ठाक ही, थोड़े 2 लीटर दूध और बढ़ाई दिया ना। तब तो और तंदुरुस्त हो गए हैं बाबू। हाँ बाबू, तो तनी भर हमरो मन कहत रहा कि भेटाए लीत हो। अरे तो लिहा चली साथ है, लेकिन थोड़े हमें बिला के अब काम है। अच्छा, अच्छा, ठीक है, कहियो लड़का से कहा कि भैया घुमाए लावे। ठीक है, ठीक, चलित है। ठीक है, ठीक बाबू, ठीक। गए हो? गए। जाओ, काम काज करो घर का।